अरे या मोरे रामवा, बहुत जोर गर्मी बा बहिनी, बहुत जोर गर्मी बा, एकदम भारी बुतात बाय। और सुबरहिन से रसोई में उसिनत उसिनत एकदम थकी गएन, गर्मी के मारे चुर गएन बहिनिया। लावा थोड़ी हवा खाई ली। ई के के कपड़ा आय बहिनी, एतना ढेर के धोए फैलावा बाय? भला कौन मनइया जो हमरे घर में कपड़ा फैला के चला गा बाय? अहो देखा, एमहन तो जींस के पैंटो बाय, मेहरारू ब्लाउजो बाय। और इधरिया तो गधारक टूका, तौलिया, मर्दाना धोती, मेहरारू धोती, पेटीकोट और मैक्सी फैलाई बाय। और सब बढ़िया ब्रांडेड नए नए कपड़ा देखात बाय। के कै कपड़ा आई, के कै कपड़ा आई, हमरे घर में धोए फैलाए चला गा बाय? कहूँ ई हमरे बूढ़ा तो कलाकारी ना आए, हमें कुछ कुछ शंका होत ब्याय। रहि जा, झिनकुक बप्पा के बला के अब्बा हम पूछी थी। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। का झिनकुक माई, हमका बलाई हू? हाँ, बलायन है। ई बतावा, के के कपड़ा आय, जौन धोए पोछ के अपने घर में फैलावा बाय? झिनकुक अम्मा, ई सब कपड़वा अपने आय, अपने घरहिन के मनई का आय। ई सब एतना ढेर के कपड़ा अपने घरहिन के आय, झिनकुक बाबू? हाँ झिनकुक अम्मा, कलिया हमहू अम्मा गए रहे संझवा के फुद्दनपुर बजारे, वहीं से खरीद के लेके आयन है। तू जानियो ना का? अब बतउबा तब तो जानब कि बिना बताएन जान लियब? कौनो हम अंतर्यामी भय हई? देखियो बहिनिया, हमार अंदाजा एकदम सही निकरा। हम देखते जान गएन है कि ई सब हमरे बूढ़े कलाकारी आय। बूढ़ा हमरे कल संझे के अपने बेटवा के साथे गई फुद्दनपुर बजारे, अपने ता, अपने बेटवा ता, अपने बेटिया ता, अपनी नाती ता, सबके ता कपड़ा खरीद के लेके आई। और ये मनई के पूछइए ना है ना। हम केवल सबका नीक नीक बने बने पिलाई और सबके जूठ बर्तन सफा करी और सबके देही पर के लुगरी धोई। और हमरे चार ठी गाय भैंसिया है, उनके सानी पानी करी। बाकी ये घर में और हमें कौनो चीज से मतलब ना है ना। हमसे तो पूछैया ना है ना कि बहिनी तो कुछ चाही कि ना चाही। सरेने देखत या बहिनी, ये एक धोती पहनत पहनत हमार पूरी जिंदगी बीत जाती बा। यो धोती हमरे बाबू हमरे गौने में खरीदे रहे हमरे ताए। कसम बा बहिनी, जब से ये घरे आए ही, हमरे बूढ़ा हमरे ताए को धोती खरीदे हुए। रोवा ना झिनकू के अम्मा, रोवा ना, चुप होइ जा। तुहू छोट भरे बात के लइके रोवे लागिउ। जा त हमार जा रहे ना झिनकू के बाबू, नहीं तब हम तार बुलबुली नोच लियब। कहा ता का हम छोट भरे बात के लइके रोवत हई? अरे घर भरे ता जो कपड़ा खरीदा गा, त हमरे ता काहे ना खरीदा गा? का हम कानी हई? घरे से लइके बहरे तक सब हम पेलत हई। जतनी छोट से लइके बड़ी टहल हुए घर के, सब हम करत हई। और कुछ खरीदे को होए, तो ये मनई के पूछइए ना आई ना कि बहिनी तू कुछ चाही। ई सब तोरे करामात या झिनकुक बाबू, ई सब तोरे वजह से होत बाय। तोही बुढ़ंचा केतना मनमड़ बनाए हा, उनका अपने मुड़े चढ़ाए हा, जौन बुढ़ापन कुलांदा मारती हैं, और बाजार जा जा चाट चाउमीन खाती हैं, और घर भरे टाल हमसे कराए के हमरे ताई लुगरी ना खरीदती हैं, हमरे हाथे दसना ना रखती हैं। का रे मोटकी, का हुआ त हमार नाव ले ले हमरे बेटो के तरपाई डारत हई? तुहू आई गयू, आवा आवा, तोहरे चर्चा होती रही। का हुआ मोटका, जौन तू हमार चर्चा करती हा? तोहार यह चर्चा करत हई बूढ़ा, जौन तू बुढ़ापा में बहुत कुलांदा मारती हा, एकदम छरछराई गया हा। मोटका, हमसे उल्टुआसी तो बतियाएउ ना, तुहू हमसे नर्राएउ ना, अब नर्राए पार ना पउबू। हे देखा मोटकी भतार काटी का, ई तो हमार नर्राब लखत ब्याय। बुढ़ंचा, हमें गरियाएउ ना, तार भन मन से ये तने बाय, हमें भतार काटी सतार काटी ना बनैउ, नहीं तब्बे बात बिगड़ जाए। कस बात बिगड़ जाए मोटका? का हुआ तुम्हार एकदम खुनाई गया हा? काहे न खुनाई जाई बूढ़ा, कब तक चुप बैठी? हमरे साथे न्याय होत बाय, घर भरे ता कपड़ा खरीदा गा, हमरे ता कुछ खरीदे नाई गा, का घर भरे हमई कानी रहन है? के कहत बा तू कानी हा मोटका? आ कानी ना है त का करे हमरे ता कपड़वा ना खरीदा गा? कपड़वा पैसा से मिलत है मोटका कि मुँहे से के कपड़ा मिल जात है? अगर मुँहे से के कपड़ा मिल जात हुए तो बनवारी के लइले चली जा बजारे और बोरिया भर के कपड़ा खरीद लावा। घरे भरे ताईं कपड़ा खरीदियो बूढ़ा, अपने बिटिया ताईं मैक्सी खरीदियो, अपने बिटिया बेटो ताईं टूका खरीदियो, अपने बेटो ताईं जींस के पैंट खरीदियो, अपने ताईं धोती खरीदियो, अपने भैया ताईं मर्दाना धोती खरीदियो, तो तोहरे लगे पैसा रहा। और जो हमरे ताईं कपड़ा खरीदे बा, तो तोहरे लगे पैसे खतम होइगा। आ खतम होइन गा मोटका, तब तो ना खरीदेन। जो हमरे ताईं कुछ खरीदे के बारी आए, तो तोहरे लगे पैसा खतम होइन जाए बूढ़ा। उ तो तोहार चाल हम समझती नहीं, तू थोड़ चपराही ना आया हा। जब से हम ससुरे छोड़ के नैहरे कदम धरे है, तब से तुम्हें जाती है गेम खेलती हा। लेकिन कौनो बात ही नाहीं ना बूढ़ा, तोरे लगे पैसा खतम होइगा बा, खतम होइगा बा, लेकिन घरा में धान चाउर गेहूं सरसों तो हइये बाय। आज हमरे ताईं कपड़ा आए तो आए, चाहे घरे कुल अनाज बिक जाए, हमें ओकर टेंशन नाहीं ना। घरे का अनाज बेचे तो धमकी न दियो मोटका, उ तोरे बाप के कमाई ना आए, उ सब हमरे खेते कमाई आए। खोट तोरी बुढ़िया का हम झोंटा पकड़ के घिर्रावत लइ जाए के, तोरे नैहरे के आई, तो हमरे बाप पे जाबू। झिनकू के बाबू, अपने माई के समझाए लिया, नहीं तब पे हमार इनके कचर दुम शुरू होइ जाए। कवन कचर दुम शुरू करबू मोटका, तू हमसे पार थोरो पउबू। चढ़ बैठा तुम्हारा तार तंदिया पचक जाए, हमें तो हमें जानती ना है कितनी हरामी चीज है। हम केका समझाई, केका ना समझाई, हमार तो दिमाग ही ना काम करत बाय। एके मतलब बूढ़ा तू लड़ासी हा, कड़क कड़क कइके तू कटही कुकुर यस पोंगा भरतिया, का तू ना लड़ासी हा? हमें तू कटही कुकुर बनउबू बूढ़ा, तो कूद के ऊ अड़ा मारब कि तोरे मुँह में जौन दुइ ठी दांत बचा बाय, वो टूटि जाए, या तो होश में बात करा। और तोरी भतार काटी के हम पेटे में सूजा लइके छेद करी, तू हमें कूद के एड़ा मरबू? बुढ़ंचा, तू फिर हमें भतार काटी कहियो, हमें लागत बा तोहर गरा निचकाई गई बाय। शांत होइ जा झिनकू के माई, तू ही शांत होइ जा, काहे लड़े प उतारू होइ गया हा? का शांत होइ जाई झिनकू के बाबू, देखत ना है तोरे माई के आग उगलतिया है, कपड़ा खरीदे नाव पाव ले लिहन, वही ताईं एकदम आग बबूला होइ गया है। अच्छा ठीक है झिनकू के माई, ठीक है, लेकिन अब लड़ा ना, बात आगे ना बढ़ावा। तुम्हें कपड़ा खरीदे के बाय ना, तो चला बजारे हमरे साथे, हम तोरे ताईं कपड़ा खरीदी थी। बस अब खुशी हा? हमही कहाँ खुश है झिनकू के बाबू, चला हमरे साथे बजारे, पहले हमरे ताईं कपड़ा खरीदा, हम आपन कपड़ा हाथ में लेके देखी कैसे बाय, तो हम खुश हुआ। ठीक है झिनकू के माई, जो हम तोरे ताईं कपड़ा खरीद दियब, तू आपन कपड़ा अपने हाथ में लेके देख लियो कैसे बाय, तबे तो खुश होयू। लेकिन अब यहाँ खड़ी ना रहा, चला बजारे चले के तैयारी करा। चल थई बहिनी आज बजारे, कम से कम 50,000 के कपड़ा खरीदब, जतनी कसर बाकी बाय आज सब पूरी कर लियब। जा मोटका जा, देखित आज बनवारी तोरे ताईं कैसे कपड़ा खरीदत हे, बड़का कपड़ा खरीदे वाले भा हैं। चल थई आज अब पे हम उन्हों जेब टोह लियब। ये भतार काटो 50,000 के कपड़ा खरीदे के सोचती हैं। मोटका तोहार सपना सपने रह जाए, काहे तू चिंता करती हा? जब तक पुरबहा जिंदी हैं, ओका पूरा ना होत बाय।